रसका जैसे रहा है, हम बासन जब मांजित रहन तो। लागत हमका अम्मा के बुलावे के परी, ऐसे न मनिहा तुम पंचे। तो बहिनी, ये जौन सलवार सूट पहिरे है, यह पहिरी के कॉलेज चली जाओ ना, इमा का, यह तो धोएन प्रेस करेन है। अब तुम आए हमका अकिल बताओ, हम का पहिर के जाई, का पहिर के ना जाई कॉलेज? हमका जौन मन होई वह तो पहिर के जाबे, हैं? हमरी फ्रेंडन से सबसे बात भई, जो मन होई जौन पहिर के हमरी फ्रेंड है, जौन कलर का वह पहिर के जाबे हमहू। अम्मा, अम्मा रे! अरे बहिनी, काहे सासू अम्मा का बुलाउत बहिन, खइहंस मा खइहंस लगाई दिया है। नहीं तो ऐसे बात नहीं मनतू ना, तो अम्मा का देखावे के है कि कपड़ा कौनी तना प्रेस करे जात ही। अरे का पता लड़िका वड़िका उलझाए दिन हुआ, वही तख्ता प्रेस करके सब सूट तुम्हारे रखे गए रहे। का रे बिटिया, काहे बुलाए? हे अम्मा, जा तख्ता पे देखिया हमार सूट प्रेस करे, हमका कॉलेज जाए का। ई बीती सूट प्रेस करे जात ही, देख के इनका भौजिया का अक्कल बताई दियो, कई बीत कपड़ा प्रेस करे जात ही। का रे, दूना की दूना हमरी बिटिया ख्याल नहीं रखी सके तू, अकेल तुम्हारी नंद है। अरे सासू अम्मा, काहे कहिया चिल्लातू है? चल अच्छा, अब हम करे दई था, आई था हम प्रेस करे। ती बार बार बंधवावे लागे ना, हमार बार इतने लंबे हैं कि अकेले बांध नहीं पाए ना, नहीं तो हम जूड़े लगाए लेत। तो छोटकी कहिस ला हम बड़कई जिज्जी हम तेल वेल लगा के अच्छे से चोटिया बांध दई, हम आई थे प्रेस करे। ठीक है, जल्दी से प्रेस करो, चाहे छोटकई भौजी प्रेस करें, चाहे तुम प्रेस करो। का रे छोटकी, निकी तरह ढंग से काम कइ लीन करो। चलो अच्छा, हम चल रहे हैं, फटाफट हमारे कपड़े प्रेस कर दियो। सासू अम्मा, हम प्रेस करेन है, हमार बात माना चाहे ना माना, लड़िका बिगाड़ दीन होइहैं। बिगाड़ दीन होइहैं, दोबारा हमरी बिटिया कपड़ा प्रेस कराओ, समझ गए? अकेल तुम्हार नंद है, वह का देखा भाली दुई जनी मिली नहीं कर सकतू है। हाथन पर हथेली पर राखी तो अपनी बिटिया का। हाँ, राख लिया बूढ़ा, यही से तने देखुआ लौटार दिया। जय देखुआ आवा तो जय बार लौटार दिया तू है। कहस कि तुमका पंचन का हथेली पे जौन रखा का बिटिया, बहुरिया बन के जइहें थोरे हथेली पर अइहें केहू के। हमारी बिटिया जइका पसंद करी, उहे के साथे बियाह करबै ना। अरे बुढ़ीवा, तो हियाँ बैठी, हम पूरे घर भरे में तोहिका ढूंढी डारा। बता बुढ़ऊ, का काम हमसे? जग्गा काका लड़िका लगाए अपनी बिटिया खातिन। अब देख लियो भाई, अब की बिटिया से कह दियो, ती पसंद कर लिए। उमिर यहू के होन जात है, 20-25 साल के होई गए हैं। कॉलेज पास कर लिहिस, बीए पास कर लिहिस, एमए में है। अब कह दियो हाँ कर दिए, एमए फाइनल हवई क्या? अब हाँ करके अपने ससुरे के विदा होई जाए, 25 साल के होई गए। अब की मिनहा ना करी, कह दियो। 70 लड़िका ढूंढ डारा बिटिया खातिन। चला ठीक है, अबे तो जात रही कॉलेज। आज कॉलेज से रोक लिया ना, आज तो देखुआ आए रहे, ना जाए आज। चलो ठीक, हम बिटिया से बात करी तो फिर। चलो अच्छा है, नानी चली जाए, 25-25 साल की होई रही अम्मा, अब तक तो चार लड़िकन की अम्मा बन जाती। हमार पंचन के 18 साल में बियाह होई गए रहे। अरे चुपाए रहा बच्ची छोटकी, नहीं तो बहिन बुढ़िया फिर चनचनाई। चनचनाए ना दिए बड़कई जिज्जी, का करे कहीं है, 25 साल से बैठाए परी, बुढ़िया होई जाई तो बियाह करिहैं का होई का? अब भुन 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 दुई जनी ना लगाओ, हमरी बिटिया के देखो आए रहे, अति अच्छे से साज बाज कई लिया, साफ सफाई कई डारा घर के, नाश्ता पानी व्यवस्था कई लिया, पकौड़ी सकौड़ी बनाई लिया। जाए था बिटिया से बताई दे, जाना जाए कॉलेज। अरे तुम दोनों पतोहिया हमरी बुढ़िया के बातें का बुरा ना माना करिए, थोड़ा हइये टंटी। अरे नाही ससुर जी, हम बुरा नहीं मानित है, लेकिन अब देख लियो ना, नंद जी का हरदई हरदई देखुआ आवत, हरदई मिनहा कर देती। यह बता कौनो बात आए? अब बता, 25 साल की होई रही, अब मान लियो 30 साल की होई जाइए, तना देखत देखत 5 साल से रिश्ता देखा जात उनका, 20 साल की जब भई रहे जब से, हैं, हमरे पंचन के बियाहे के 8, 10 साल होई गई। अब मान लियो 30 साल की होई गई, ना मिलल लड़िका तो और ही आफत आए जाई। घर में रहती है, उज्जू कचवाए रहती भी तो, और हम पंचे अपने अपने लड़िकन से परेशान रही, तू अपना और परेशान करे रहती। नाही बाबूजी भाई, देखो अब टाइम समय तो रिश्ता कर दिए के चाहिए नंद जी का, जौन है अब 20-25 साल की होई रही, हमार पंचन के 17-18 साल में बियाह होई गए है। अतने उम्र में यहाँ तो चार चार ठे लड़िका होई गए हमार पंचन के। नाही, दूनो पतोहिया सही कहत हू, हमहू का इहाँ यह एहसास है, काहे से कि जहाँ जाइत पूरे गाँव भरे मनई थू थू करत है, या कहत मनई कि 25 साल के पड़िया बैठाए रखी, लेकिन का करी पतोहिया, हमहू हन परेशान। जय रित्ता लगवाई, जय रित्ता, ये हमार बिटिया मिनहा कर दियात है। अब आज लगवाए हन, देखो सब चीज तो ठीक ठाक, घर दुआरा ठीक ठाक, अब आवे तो बात कही आगे कराए आए। बाकी हमरी पंचन की तरफ से टेंशन न लियो, हम पंचे पूरी व्यवस्था दौड़ धूप के बहिन करे लेत है। बस ई नंदियो का समझाई दियो, उमिर होई गए बियाहे के, उमिर समेत बिटियन के बियाह होई जात तो ठीक रहत है, नहीं बाद में लड़िका मिला बहुत परेशानी होई जात है। अच्छा ठीक है पतोहिया होरी, जा अपन तुमहू पंचे साफ सफाई कर लिया जाए, नहीं तो तुम्हार सास चिल्लाई फिरी। चली देखी जाए हमहू। देख लिहे रे छोटकी, अब की अपने नंद का रिश्ता अब की तय करवाएन के माना जाई। काहे से कि वह बड़ा उबियाए लिहिस हमका पंचन कइहाँ। बस आज भगवान भोले बाबा से मनाओ कि आज बस इनका रिश्ता पक्का होई जाए, हाँ कर दिए बस ही। हाँ कर दिए, हमहू पंचे लड्डू बांटी पूरे गाँव में। हाँ बड़कई जिज्जी, वह तो हइये, माजू कचवाए रहती। अरे भाई, अपनी लड़की को बुला दीजिए, हम बहुत जल्दी में हैं। अब एरोप्लेन से आए हैं, अभी वापसी हमें जाना है। हाँ जी, जल्दी से लड़की बुला दीजिए, हम लोग के पास इतना टाइम नहीं है। अरे छोटकी, का करत है बिटिया? देख जा, तैयार नहीं होइगे का? क्योंकि बहुत टाइम हो गया है आपकी लड़की को तैयार होते हुए, 1 घंटे हो गई। जा देख के आ पतोहिया। जा छोटकी, देखिया कि हम जाई? अरे बैठो जीजी, हम जाइत है। का जनी महारानी का करती, बियाहे का नाम पता इनका कहाँ ना। ये खाली हमरी खोपड़ी पहुआरा भुजिहैं। 1 घंटा होइ गई तैयार होत होत। और बताओ बहन जी, आपका लंबा परिवार है? का इसके हमार बिटिया कहत कि हम लंबे परिवार में ना बियाह करबै। लंबा परिवार नहीं है जी, बस यही लड़का है मेरे बस, और कोई नहीं है। और मेरा हस्बैंड है बस, इसका पापा और मैं, तीनों लोग रहते हैं अपना, तीन लोग का बना खिला दो, छुट्टी पाओ। हाँ सीमा बताओ। अरे काल काली जावे का है? अरे यार, काल कैसे आ पउबे? काल तो हम अपनी मौसी खिया जवार रहे ना। चलो अच्छा ठीक है, फिर नहीं आए रही तो। बात करा, छुट्टी मिल गया हुआ है तब चलो। देखवाही वाली 1 घंटा से वनात ही। हाँ तो वनाइ दियो, जइके गर्ज हुआ पतोहिया लइ जाके वनाइ परबै करी। हाँ? 8-10 लड़िका रिजेक्ट कर चुकी हूँ, अब की रिजेक्ट ना करे, चुप्पे चाप हाँ कर दिहो। पहिले पता करियो कि नहीं कतनी लंबी फैमिली, कतनी लंबी नहीं, नहीं तो हम ना जाबे आबे। हमका सास ना हुए के चाहिए, ना हुए के चाहिए ससुर, खाली लड़िका हुए के चाहिए कि अपने दुल्हा का जाओ, खाली बनाए खवाए दिए, न केहू झांके आवे, न बाहरे आवे। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, खाली दुल्हा रहे वही के साथे ई बियाह करिहैं। चलो बहिनी चलो, खाली सास है ससुर है, तुम्हारा दुल्हा है, खाली तीन जने हैं परिवार में, कई लिया चले, तीन जन का बनावे खावे परी खाली बस ही। तो हम ना जाबे, जाओ कहि दिया जाए, हम करबे न करब बियाह, लौटी जाए। आय रे मोरी मैया, ई भी जवाब दिया तो बनत है, एरोप्लेन से उड़ के हेलीकॉप्टर से आए हैं हियाँ। अरे बहिनी, चला तो एक बार देख तो लिया चला, लड़िकवा बड़ा हैंडसम है, बहुत पैसा वाली है, एरोप्लेन से चलत है सब। देख तो लिया चला, उनके घर में नौकर चाकर सब लागी, तुमका कुछ करे धरे के ना परी। चलो अच्छा ठीक है, तना कहत हुआ है तो चलित है। बहिनी, 8-10 लड़िका रिजेक्ट कर चुकी, अब की हाथ जोड़ी तुमसे प्रार्थना है कि अब की बहिनी जरूर हाँ कर दिहो। अब बहिनी, जींस टॉप ना पहिर के कुर्ता सलवार पहिर लिया तो आयो। हम कुर्ता सलवार वाला ना पहिरबे, शहर में रहत ही सब समझत ही। अरे बहिनी, इमा बैक ले सब देखात है, अतनी जौन है शरीर होई गए तुम्हारी, आ का कौनो हुआ, अब एकदम जौन है 15-16 साल की बिटिया रही गई हो, 20-25 साल होई गए तुम्हारी उम्र के, थोड़ा कुर्ता सलवार पहिर लिए तो ठीक ढंग से लगतू। अब चला एक बार चला नहीं, हम यहाँ बैठी रहब, हम ससुरे न जाब, बियाह है न करब, तुम्हारी खोपड़ी फुहारा भूजब। अरे नहीं बहिनी, चलो, चलो, अच्छा, चलो, जैसा वैसे चलो बहिनी, हाँ कर लिहो बस, तुम्हारा बियाह हुआ छुट्टी मिले। हाँ, नहीं तो जूके जहामती। अरे जल्दी बुलाओ अपनी लड़की को भाई, हमें फ्लाइट से वापस जाना है। बिटिया, अरे पतोहिया गायब होइ गया, बिटिया का जानी का करे लाग, पतोहिया का जानी का करे लागी। आए थे सासू अम्मा, आए गए ना। ये देखा बहिनी, हमार बिटिया आई गए। ये छोटकी पतोहिया तो हमरे गुस्सा ही लागत है। ई नहीं सलवार कुर्ता पहिरावा के लौटे बढ़िया बेढंगी बन के लाए, इनका जींस टॉप पहिराए के। इमा उम्र का पता चला जींस टॉप पहिराए के लाए आई। सासू अम्मा भुनभुनाओ ना ज्यादा खोपड़ी पइहाँ। छोटकी कही से तुम्हार बिटिया वही तन के मनबे न भई है। बहिनी आजकल का है ना, हमार बिटिया एमए बीए पास है, कॉलेज वॉलेज करत है, जींस टॉप पहिरत, आजकल बिटियन के आदत परी बहिनी। अरे नहीं नहीं, हमका उससे कोई इतराज नहीं, हमारी लड़की भी जींस टॉप पहनती है। तो बेटा कितने तक पढ़े लिखे हो? बतावा जा बिटिया, जन जन पूछाई। बतावा भला, सास है आ जौन है कि ससुर है, हमका तो रिश्ता पसंद है नहीं। हे भगवान, बस अब की हाँ कर दिए, यह इससे तो हम कचवाए गए ना। जी मेरा एमए फाइनल है। अच्छा अच्छा, तो लड़की की तो उम्र ज्यादा लग रही है, उस हिसाब से हमारे लड़के की उम्र बहुत कम है। फिर हमारा लड़का 2-3 साल छोटा है। बहन जी आप बुरा मत मानना भाई, मेरा बेटा उम्र में छोटा है, आपकी लड़की एमए फाइनल कर रही है। मुझे तो भाई आप सही एज बताइए लड़की की। जी मेरी एज सही है, 25 साल उम्र है हमारी, 26वीं चली गई। हे मम्मी, हम तो अभी 21 साल के हैं, ये 26 साल की है, मुझे रिश्ता मंजूर नहीं। माफ करना बहन जी, लेकिन आपकी लड़की मेरे बेटे से 5 साल उम्र में ज्यादा है, मुझे रिश्ता मंजूर नहीं। और एक बात और कहें बहन जी, आपने 25-26 साल की लड़की हो रही है, गांव में है, आप लोग शादी क्यों नहीं करें अभी तक? आई रे मोरी मैया, जाहे के डर था वह भवा। यह बकलंडी हमार नंद, उमर बतावे का जनी कौन जरूरत रही यही का। झूठ नहीं बोल सकत रही कि हम 20-21 साल की हन, आ फिर एक झेलो। ठीक है बहन जी, आपका रिश्ता नहीं करे तो ना करो, लेकिन इनका मतलब थोड़ा है कि हमारी बिटिया का यहाँ इबित बोलो कि आप काहे बैठा रखे। हमार बिटिया है, चाहे 20 साल बैठा रखी, चाहे 30 साल, चाहे हमेशा हमेशा के लिए बैठा रखी, आपका नहीं करे ना करो। बीसन लड़का, हजारन लड़का मिली है, तो ठीक है, कर लेना हजारों लड़कों में से। हाँ, जाओ, जाओ, हमका खुदा तुम्हारे यहाँ रहा। ठीक है, समझ गई आंटी जी, हमका खुद तुम्हें यहाँ रिश्ता कराइन का नहीं रहा। हमका तो ऐसे लड़का से करे के ना, जेके ना तो महतारी हुए ना तो बाप हुए। लियो, यह बाकी रहि गा रहा, बस नंदिया को बोला बा। ठीक है बहन जी, हम चलते हैं। आई बड़ी हमारे बिटिया का कहा है, हमारे बिटिया का यहाँ चाहे हम बैठाए राखी, चाहे ना बैठाए राखी, केहू के कहे से का मतलब है? अरे अम्मा, तुमहू, हम खुदे या रिश्ता ना करी तो काहे करबै? ए अम्मा, हमका ऐसा रिश्ता चाहिए ना कि जौने के महतारी ना हुए ना बाप, खाली दुल्हा हुए, खाली दुल्हा हमारा। अरे हमार बच्चा, तो टेंशन ना ले, कहूँ ना कहूँ तो खाली दुल्हा वाला रिश्ता मिली तोही का। जौने जाई मजे से, चाहे होटल में खरीद के खाना खाई और चाहे जौन बनाई चाहे जौन ना बनाई। सास होती तो जरूर झकनी झांकन करती हैं कि दुल्हा का बनाए के मनसवा का दीन हमारे बेटवा का यहाँ का खवाए रही, कैसे कपड़ा प्रेस कर रही, का कर रही, का नहीं कर रही। फिर बतइहैं अपनी बहिनी से फोन करके, फिर बतइहैं अपनी नंदन से, अपनी बिटियन से, फिर बात बढ़ी, फिर बवाल होई। इससे अच्छा वह काम काहे करे, सीधा वह काम न करे ना, जौने में इतना बड़ा बवाल न हुए। न रही बांस न बाजी बांसुरी, सास ससुर रहबे न करिहैं कही को। ये खातिर हमका बिना सास ससुर वाला रिश्ता चाहिए, खाली दुल्हा वाला। देखो नंदरानी, तुमका बिना सास ससुर वाला रिश्ता कहाँ मिलत है? इतना बैठी रहा, 25 साल की पड़िया होई गई, अब 30 साल होई गए, धीरे धीरे 35 साल होई गए। देखो कौन दुल्हा मिलत तुमका, धीरे धीरे करके 10-20 रिश्ता इतना कैंसिल होई गए। का भवा बिटिया, रिश्ता उश्ता पसंद आवा? हम तो चले गए ना पानी लगावा, ऐसे देखवा पहिले ना आइ गए। नहीं बप्पा, हमका ऐसा रिश्ता ही नहीं करेगा। अब कौन कमी रही है रिश्ता में? यहाँ बढ़िया खान पियन, शहर में घर दुआर बना के, लड़िका, महतारी, बाप तीन खाली रहे, न तो बहिनी और न भाई। छोटे परिवार मांगत रही, छोट परिवार तो रहा, बढ़िया तो भाई कर लेती। हमार बेइज्जती करा पूरे गाँव में। यहाँ मनई कहत है कि काका का बिटिया जौन है कि 25 साल का होई रही, 30 साल का बैठी है। मनई जैसे जौने गली निकरा, जौने गली मनई ताना मारत ही तुम्हारे पीछे। ताना मारत ही, चाहे का मारे खोए, हमार बिटिया जस कही रही वैसे तो रिश्ता हम करबै कि जबरियन केहू के बांध द्याबै? हाँ बूढ़ा, तुम्हें तो खपड़ी पे चढ़ायो, तुम्हें चढ़ायो खपड़ी पे यहाँ। नहीं अब तक इनका हम बियाह कर दे 20 साल में यहाँ। ढूंढा ढूंढा जा 10 साल के से होई गए, 25 साल, 26 साल की पड़िया बैठाए रखो, देखो कहाँ रिश्ता मिलत है इनका। मिल जाई, काहे ना मिली? अब की ऐसा रिश्ता ढूंढो, जौन लड़िका के ना बाप हुए, ना महतारी, ना बहिन हुए, ना भाई, खाली अकेले हुए। ठीक है, जौने हमार बिटिया जाए, आराम से बैठ के खाए, ना तो एक खाना बनावे आवत है, ना तो बासन मांजे, ना तो चौका लगावे। अब दुई दी भौजाइन के बीच में पली बड़ी है, तो काहे के काम करे हमार बिटिया? तो वही तनका रिश्ता ढूंढब, वही तनका तुमहू ढूंढब शुरू करो। देख लिया, सुन लिया बाबूजी, अब देखो कहाँ मिलत नंदरानी का तना रिश्ता हाही फाही। तुम तो भौजिया चुप्पे रहो, तुमको बोले कौनो जरूरत ही नहीं, समझ गयो? हमार महतारी बाप खवाए रहे। ठीक है बूढ़ा, बैठाए रखो अपनी बिटिया के, देखो कहाँ लड़िका मिलत है बिटका, कि जौने के ना बाप रहे, ना महतारी रहे, ना तो भाई रहे, ना तो बहिन रहे। हमका तो पहिले न पता रही कि नंदरानी हाँ है न करिहैं, इनके नौटंकिन से पता रहा था हमका। अब चलो बैठाए रखो, का करे का हमका। चलो चली बड़कई जीजी, अपन अपन धंधा करी चले, इनके तो रोजे देखुआवत, रोजे कैंसिल होत है। जाओ, जहाँ मन हुआ जहाँ ढूंढा जाए। हम हेर हेर रिश्ता हेर हेर हम होइ गए परेशान। अब बेइज्जती करावे में लागे ना सब जनी, कराओ बेइज्जती, बैठाए रखा अपन पड़िया से बिटिया। हाँ, हाँ, जा बुढ़ऊ, ढूंढ लिया बे रिश्ता अपनी बिटिया का। आए बड़े बुढ़ऊ सेखी झाड़े। चला सबेर होइगा, हम बासन आसन मांज ले, छोटकी अपन चौका उका लगाई ले, चूल्हा बारे। छोटकी रे, पानी ले आ बच्ची, बासन मांज डारी। हाँ, हाँ दीदी बताओ, आग लाग गए रहे? अच्छा, अच्छा, फिर का भवा? अरे बहिनी, पानी धर दे त बतला अपनी दीदी से। अच्छा, बड़ी मुसीबत परेशानी आइ गए रहे। चला कोनो बात नहीं, सबनी की तना निपटि गवा ना, आगे आगे बुझाए तब गए रहे। यहू के दीदी सुबेरे सुबेरे फोन आई दिया, 70 काम घर में रहा थी। अच्छा चलो दीदी, रखी था, हमारी जेठानी चनचनाए लागी। हाँ? हले, पानी धई दीना। आजकल ही आगी लागे, फोन आई जाए कौनो रिश्तेदारन का हमारे, त मनइन के पहिले आगी लागी जात है। अरे हमारी देवरनियो, हम इनका सुनाउतू है, हम तो खाली कहन सबेरा में, सबेरा में फोन आई जात, काम धंधा ज्यादा रहा थी। दिन में फिर जब होई जावा करे चौका बासन खाना पीना तो बतलाई लीन करब, हमका कौनो दिक्कत ही नहीं ना। हे भौजी, खाना वाना बनाया, हमका कॉलेज जाए खाए, जल्दी नाश्ता कराओ। एक जनी आई नहीं खोपड़ी खाए, पड़िया से बैठी 25 साल के होई के, खाना नहीं बनाई सकती। का कहतू भौजी? बोलाई अम्मा का अपनी। लियो, सबेर भवा नहीं कि खइया शुरू। अम्मा रे! मतरिया तुम्हारी यहाँ हइये नहीं ना। मतरिया गई उनके पीठाधीश के महतारी के बीमारी है कौनो, त हुआँ गई द्याखे उनका। बोलाई ली अम्मा रे! बड़ी अम्मा रे, अम्मा रे करा करती। हाँ? ठीक है, आउबे तो करबे करिहैं। सबेर होत नहीं कि एक से एक खइया, एक से एक खइया शुरू। तुम काहे दूना की दूना बलबलात हौ? का बारे? काहे रोआ दूना? हैं? कपड़ा अब काहे उतार डारे? खाली चड्डी पहिरे घूमत हौ। कपड़ा पहिरा ना दुकान से चॉकलेट। बड़कई जिज्जी, तुम मिनहा ना करा, हमरे लड़िकन का सवाल है। आज तो हम इनका जवाब दइन के दियाबे अच्छे से। चल, चल, चल बता, चल, चल बुआ के सामने कबूल, चल, चल। अरे छोटकी, रहाई दे, बात ना बढ़ा, सबेरे सबेरे खइहस करिया बहिनी। अपन बुढ़िया है नहीं, वो गए हुआ, जौन तबियत खराब होके काकी के देखाई गई। आ फिर तमाशा न तमाशा हो जाए, मने टोला मोहल्ला के यहाँ कही कि नंद भौजाई लड़ी मरी परी। आ बियाह शादी नहीं भय, और जौन है कि अपलोख लाग जाए बिना मतलब कहिया। आ हमार तुम्हार मनसेधू सुनिहैं दिल्ली में बैठी दूनो के, तब वो अपन जौन है कि दुनिया भर की बातें हमहिन पंचन का सुनइहैं, वही के गलती थोड़े कहू देखी। बुढ़िया आई तो वहाँ चनचनाई। आ फिर ससुरो जी कहिहैं हमारी बिटिया काहे हाथ लगाए, रहे दे, रहे दे, थोड़े दिन के बाद चली जाई अपने ससुरे, का करेगा। अरे बड़कई जिज्जी, ससुरे जात जात तो आज उनका 10 साल से ससुरे न जाती। चलो जिज्जी, अब तुम कही रही तो हम नहीं कही तो नहीं तो गुस्सा तो बहुत तेज आई। मन करत है ना पकड़ के बार गिन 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 नचाई दे उनका, हम अच्छे से दिखाई दे कि भौजाई का चीज होती। बड़की अम्मा, जिज्जी देवा चले। हाँ बेटवा, चलो, चलो जिज्जी देवाई चले, हमरे दोनों बिटिवन का बुला लाओ, सबका देवाई दे चले, चलो। चली गई जिज्जी लइके, मिनहा कर दी नहीं, आज हम नंदरानियों को बताई दई। वैसे हमारी जिज्जी चाहे जहबी तिहाँ हम लड़ी, चाहे भिड़ी, चाहे जौन कह दे, जिज्जी हमार जवाब नहीं दिया था कबो। ला हमहिन बासन धोए डारी, अपन जौन हमार लड़िकन का चीज बत्ता देवावे तो गई है। हाय दैया घरहिउ मानी की जेठानी, हाय दैया घरहिउ मानी की जेठानी। ला जल्दी जल्दी बासन मान डारी हमहिन। बड़ी बेचारी बीमार है, तबीयत खराब है, देखी आयन कब भगवान उठाए लिए। कहाँ बहिनी बनवारी के अम्मा? अरे बहिनी कहूँ नहीं, वही के गए ना गजोधर के महतारी का द्याखा है जौन बीमार है। हम कहें देखी आई जाए, भगवान कहीं उठाए लिए। हमहू पंचे बहिनी हुआँ जाइत रहे ना, हम कहें देखी आई जाए, बड़ी बीमार है, बीमारी कौनो धारे होई के। बीमारी का जानो कैंसर वैंसर कहा थी, डॉक्टर बताई नहीं है, कहिन कि ऑपरेशन न होई या जौन है कि बहुत बढ़ी गावा कैंसर। हौ बहिनी, तुम्हरे बिटिया का बियाह वियाह कहूँ ठिकान कि नहीं बहिनी? अरे नहीं बहिनी, अबे तो कहूँ नहीं ठिकान, अबे परसों लड़िका वाले आए हैं तो मिनहा कर दी समा बिटिया, जौन है कि कहत हमका पसंद नहीं ना। बहिनी बुरा न माने, एक बात कही। कहा बहिनी, कौन बात? बहिनी, 25-30 साल के हुए चाहत तुम्हार बिटिया, अब तो वही का बेह दिया बहिनी। अतनी अतनी हमार बिटिया हो रही 18 साल में, 17 साल में बियाह करके बेह दी ना, अब बढ़िया उती जाती अपने ससुरिये। बिटिया जब होई जाती 18-19 साल के, त अपने ससुरियन में नीकी लगती। हमरी बिटियन के चार चार ठे लड़िका, और तुम्हरे साथ में के बिटिया आए, हमरी रही, त उन देखो अब चार ठे लड़िका हैं, आवत जात अपने ससुरियन खुश रहत है। अउ का बहिनी, सही तो कहती हमरी बिटिया, तो हमहू अपने बिटिया के 18 साल के जैसन पूरा भई जैसन कर दीना बियाह। अतने दिन तक का बिटियन का ना बैठाए के रखे के चाहिए। हाँ, नहीं तो। पतोहिया का कहे तुम्हारी दीदी ठई, वो बेचारी परेशान रहती हैं। तुम्हारी बिटिया हइये तो वही बीत के नकचड़ी, ना एक काम करवावे, ना धंधा करवावे, ना तो वही का खाना बनावे के सहूर, ना कपड़ा छांटे के सहूर, ना कपड़ा प्रेस करे के सहूर, ना भैंसी चरावे के, हरहन का चारा पानी, आज तक का कौनो काम करत नहीं देखा तुम्हारी बिटिया का। अही तना सहूर सीखी तो फिर ससुरे में कैसे निभाई? एक तो होई गए 25-30 साल के, लड़िके वाले मना करी कर दिया है। बहिनी झूठ ना बोले बनवारी के महतारी, हम तो सुना है कि परसों रिश्ता आवा रहे, तउन वही मना कर दीन लड़िके वाले। तुम कहते हमार बिटिया मना करिस, हम सुना है कि लड़िके वाले मना करिन कि तुम्हार बिटिया यानी हमरे बेटा बस 5 साल बड़ी है, 25-30, 26 साल का है, तो हम रिश्ता ही ना करबे, मना करके चले गए हैं। बहुत बढ़िया जौन है कि रिश्ता आवा रहे बड़वार घर से, हवाई जहाज से आए ना है। तो ये खातिन बहिनी बुरा ना मानो, चट्ट मंगनी पट्ट बियाह, जौन लड़िका मिले कर दियो। अब देखो, कालिन परसों वाले रिश्ता में यहाँ 25-26 साल के वजह से रिश्ता कैंसिल होइगा। और इतना होत करत, होत करत 30 साल के होइ जइहें, एक दिन 35 साल के होइ जइहें, तब तो लड़िका ना मिली। जिंदगी भर का अपनी बिटिया के बैठाए रखी हम। अच्छा बहिनी, चलाई दियो। बात तो आखिर सही कही गई, आखिर उम्र के वजह से रिश्ता कैंसिल भवा है। अब चाहे जौन होई जाए, चाहे जस लड़िका मिले, अब हम बियाह कराइन दई। बहुत होइगा, बहुत सुन ली ना बा बिटिया के, आज आँखी कान खोल दीन हमारी दोनों सखिया सहेलरी। जाई देखी तो जा बिटिया का करत, के बाप से कह दे जौन रिश्ता मिले अपन कर दियो, अपन छुट्टी पाओ। हाँ, हमारी पतोहिया परेशान रहती बिटिया से। बिटिया रे, ओ बिटिया! का है अम्मा, डकर तू है? देख ले अम्मा रे, हम जाई तरन कॉलेज, भौजी होरी खाना बना के नहीं दीनी कि नाश्ता कर लई, दू ठैया पराठा सब्जी खाए के चली जाई। कसा का जाई भी ना खाए। बस बहुत होइगा बिटिया, का अपने हाथे बनाए खाए नहीं सकतू है? पतोहिया मान लिया उनके दुइ दुइ चार चार ठे लड़िका हैं, काम में बिजी रहती हैं, त अतनी बड़ी हो बहिनी, त रोटी जौन है सेक के खाए नहीं सकतू है? अरे अम्मा, ई का कह रही तू? अपने पतोहियन के कैती बतलात है? सुन ले अम्मा कान खोल के, पतोहिया कबो न होइहैं, जौन होइहैं ना बिटिया होइहैं। बहुत सुन ली ना बिटिया, बहुत देख ली ना। तोरे बप्पा कहाँ गए, उनका बोलाई पहिले। का या बूढ़ा, कैसे हमका याद कर ली हो? हे जी सुनो, अब हमारी आँखी कान सब खुली गए। जब भी तो लड़िका मिले, जौन लड़िका मिले, अब ध्यान ढूंढा फटाफट के करो, उम्र बहुत होन जा रही। ओ बूढ़ा के आँखी कान होइगे तो ठीक है। एक रिश्ता राम बरन बताइन, कालिन हम देखवा कराई थे और चट्ट मंगनी पट बियाह कराओ। अब की मना ना करिहैं कह दियो। हाँ, समझ लिहा बूढ़ा, समझाए दियो अपनी बिटिया कहिया। तुम लइके आओ रिश्ता, ना मना कर दई तो। मना करे बिटिया तो सोचिस ना, जान दिहिस सब। मनई बहनवा निकरा, मनई ताना दियात है कि लड़की के यहाँ जौन बैठाए राखी, 25-26 साल का होइगा, लेकिन अब हम ना सुनबे ताना। तुम्हरी उमर की बिटिवन के चार चार ठे लड़िका होइगे। चला बूढ़ा के अकिल आइगे कम से कम। हे अम्मा, तो हमका नहीं मोहात है, अब हमका नहीं मोहात। तब हमका इतने करिया दुल्हा के साथे बियाह करे। आ चुप्पे चली जाओ, मोहाई त नहीं ना ऐसने, इतना बढ़िया लड़िका ढूंढा गवा है। देख लिया कहीं भी कोट पैंट पहिने, जूता मोजा चढ़ाए, हाही फाही घर से आए, ऐसन थोड़े कौनो महतारी बाप ढकेल दिया है तुमका। 20 से 25, 26 साल, 27 साल होइ गई तुमका, दसन बीसन लड़िका तुम मिनहा कर सकियो, लेकिन अब हमरी आँखी खोली गई, खोली। यही से मनई कहत बिटियन का ज्यादा उम्र तक का ना बैठावे के चाहिए। कौन लड़िका तुमका पसंद करी, इतनी उम्र के होइ गई, समझ गई? अब जाओ, जौन दुल्हा मिला तुमका दुल्हा। इतनी उम्र में यहाँ तुमका लौंडा थोड़ा मिली, ग्वार मटवारा करिए मिली। और का, हमरी शादी नहीं हुआत रही भाई, तब्बे तो हमहू बहुत फैशन झाड़ित रहेन। अब हमहू का तनी उम्र वाली लड़की शादी करे के पड़ रहा है। करिया हिन तो का भा, उम्र अबे हमार कम है। ए नंदरानी, खूब तो हमका पंचन का कचुआई लिहो, लियो, ई बैग लिहे जाओ, और ये अटैची सूटकेस में इमा कपड़ा भर दीना है। अब 4-6 महीना आवे के नाम ना लिहो नैहरे में, जाओ, लियो। ई तो बैग तुम्हारा रहिन जाता रहा, बैग के बहाने कदी लौट के बैठा हुआ है। हंस लियो भौजाई लोग, हंस लियो, तुमका तो मिल गया होई ना मजा। देख लियो भैया बाबू बहिनी लोग, ज्यादा उम्रदार लड़की होई जात त ना तो वही का लड़का मिलत है, और ज्यादा उम्रदार लड़का हो जात त ना तो वही का लड़की मिलती। अनबन तो जोड़ी रहत फिर। उम्र समेत बहिनी होरी 20 से 21 साल तक का कर लेती तो बढ़िया दुल्हा न मिल जाते। अब देखा बहिनी, दुलहिन गोरी मिला करिया दुल्हा। मजबूरी है बहिनी, यही से बहिनी टाइम समेत बियाह कर लिए के चाहिए। अपनी अपनी बिटियन का आपन लोग टाइम समेत कर लिया, ज्यादा उम्र बैठाए रखब ठीक नहीं रहत। अब जा ना हियाँ से, आंसू न टपकाओ, जा ले जा भैया कार में बैठा।